हेलो, हाँ हाँ सढ़ुआइन, अरे हमार तो सब ठीक है भाई, आपन बतावा। कहो हे छिन्नी गाड़ू, तू हियाँ बगिया में कैसे बैठ के बतलात हया? आए गे कबाब में हड्डी। चाहे हम दुनियावा छोड़ के चला जाई कहूँ, तबो ई मटकी हमका हेरत हेरत पहुँची जाए। अच्छा सढ़ुआइन, धरत है फोनवा, अब्बे बाद में बतलाब। हाँ बोला मोटकऊ, का कहत हयू? अरे हम ई कहत हई ना कि हमरे गउँवा में गणपति बप्पा के मेला लागत बा बहुत बड़ा। यह जान लिया झिनकुआ के बप्पा, इतना बढ़िया, इतना मस्त मेला लागत है, एकदम चौचक। इतनी भीड़ हुआ था, इतनी भीड़ हुआ था कि पता नहीं कहाँ कहाँ से मनई मेला देखे आवत है हुआँ। और वही मेला में जानत हया, धोती, कपड़ा, बर्तन बर्तन, खिलौना, कुर्सी, मेज, अगड़म बाइस, सब कुछ मिलत है। और जानत हया, बिस्कुट, नमकीन, अचार, खटाई, मिर्चा, तेल, हर एक चीज हुआँ मिलत है, जान लिया। और जानत हया हो, गेदहरा से लइके हम कहत हई, जवान मनसियधू, मेहरारू, पुरनिया, बूढ़ बुढ़ावा, सबके लायक सामान हुआँ मिलत है, जान लिया। पिछली दाईं हम जवइया रहन त हमें जाए नाई दिहा हा, अब की हम मेला देखे जाब जरूर। हाँ तो जा ना मोटकऊ, अपने माई कहि दिया, केहू पठाई दिया लइके जाए, जा देखि आवा मेला। अच्छा, ये माई कह दिया पठवा दे, केहू खरीद लेके चला जाए। आनत के वाइन जाए, त का हियाँ बिना पैसा के मेलवा देखे जाब? हमार 5000 रुपया दिया, हाँ, तब ना कुल चीज खरीद के लेके आउब। 5000 हमें दिया, हमहू बढ़िया अच्छे से मेहरारू की नाई सज बज के बन ठान के जाब मेला देखब, हाँ। का रे मोटकी, तोरे समझ में ना आवत है, जौन पैसा कौड़ी रहा कुल तोहरे बीमारी में चला गवा, अक्को पचवन्नी बाय ना हमरे लगे, अब तुका कहाँ से पैसा दी मेला देखा की ताई? हाँ, त ई कवन बात है, बीमार रहन बीमारी में लगाया, अब हम मेला देखइया है, मेला देखे के नहीं दिया। हाँ, त जब ना आए ना एक्को पैसा, त कहाँ से तुहें दे दी मोटकऊ? हम कुछ ना जानी, हमका 5000 चाही त चाही। अब की हम मेला देखे जाब त जाब, चाहे जैसे जाब, हाँ, एका जान लिहा। अच्छा सुन मोटकी, तहिका हम एक ठो जुगाड़ बतावत हई। कवन जुगाड़? जानत है, बाबू परसों रिटायर भए हे, और उनके खाता में 35 लाख रुपया आइ बा। त जा कौनो जुगाड़ लगाए के मांग ले कुछ थोड़ बहुत मेला देखे भर का, और चली जा मेला देखे। जाने, बहुत पैसा बा बाबू के लगे, कौनो जुगाड़ लगाए के थोड़ बहुत मांग ले और चली जा मेला देखे। उछिन्नी गाड़ू, हम तोहरे पे आए हैं कि तोहरे बाबू पे आए हैं? चली बाबू से मांग ली। अरे मोरी माई, कुछ समझा कर मोटकी, ऐसे ही देखत है हम बेरोजगार बैठा है, एक चवन्नी हमरे लगे ना आई ना। हाँ तो तू आज से बेरोजगार बैठा है? वो तो जब से हमार बियाह भवा तब से हम तुहे देखत है, तू जिंदगी बेरोजगार है। हाँ हाँ जा मोटकऊ, जब हमरे लगे पैसा ना आई ना तो जौन तुहे समझे को समझ लिया, जा। तोहार ऐसे सहुरवा बा, तब कहाँ से रुपया पैसा रहे तोहरे लगे? कहूँ जाबा एक आध महीना कमाई लेबा, ओकरे बाद बैठ ही जाबा घरे। यही घरे में बैठ के अंडा देबा, त का हुआ ऊपर से पैसा गिरे बिना मेहनत के है? कहा था मोटका, फालतू ना बोली ज्यादा, चलिन जाओ हमरे लग से। 4 दिन से कमात ना है तो ये मोटका जवन ना है तवन कही है हमका। तोहरे साथे हमार बियाह होइगा, हमार जिंदगी जरी गए, हमार करम फूटी गवा। हमारा तो करम जरी गा मोटका। उछिन्नी गाड़ू नाही त सबका मनसेधू अपने मेहरारू का 5-5 हजार, 10-10 हजार दे रहा थे कि ले जा धरे रहियो, जब कहूँ काम लागत लगायो। आ हमरे जब कहूँ कामो लागत है मांगा तब्बो नाई निकरत इनके। कहन दे दिया 5000 जाए मेला देख आए, लेकिन इनके उछिन्नी गाड़ू कमाई मांग लागी बा, एक चवन्नी नहीं दिए वाला है। इनके कमाए नहीं जाए के मन कहत कि जाए कमाए लावे कहूँ से, यही घर ही में बैठा रही है जिंदगी भर। सढ़ुआइनी से इतना बढ़िया बतलात रहन, रोमांटिक बात, आई मोटकी आए के मारिस एकदम रंग में भंग कई दिहिस। अब चली चौराहा पे एकाध दुई कप चाय वाय पी, तंची मूड फ्रेश हुए, तब वही लागे सढ़ुआइन से बतलाई। का बताई भैया, 3 दिन होइगा हमका रिटायर भए, आ 3 दिन से यही घरहिन बैठा हई। पहिले रहत रहा, सबेरे उठत रहन, नहात धोवत रहन, चला जात रहन ड्यूटी, अपन वही टाइम पास होइ जात रहा। अब तो सरवा टाइम ही नाय पास हुआ, जैसे बैठे बैठे मिर्गी आवत बिया। का बताई कैसे समय पास हुए। हे बाबू। का बच्चा? खाना वाना ले आई बाबू, खाबा? अरे बच्चा, अब्बे खाब दुपहरे, सबेरे से खाए है जौन भाई उहै नाय पचत बा, का खाई? हे बाबू, हमका कुछ पैसा के जरूरत ही रही। कैसन पैसा बच्चा? हे बाबा, जवैया रहन नैहरे, बहुत बड़ा मेला लाग बा, त 5000 रुपया मिली जात, त चली जाइत मेलवा देखी आई। अरे दादा रे दादा, का कही दुलहिन, 5000 रुपया लेबू मेला देखै की तोय? वही बड़ा नीक नीक सामान मिलत है बाबा, धोती, कपड़ा, बर्तन, डिब्बी डिब्बा और सोटा। एका सोटा तोहरी ताई और ले आउब बाबा वहीं से। अरे बच्चा, तू रहै दिया हमरी ताई सोटिया खरीदै का, या हम सोटी खरीद लेहे हई। मेला देखै बदे एतना पैसा नाहीं ना हमरे लगे। कहो हे बाबू, काहे के नहकारत हया? आखिर सबका महतारी बाप अपने लड़िके बच्चे के ताई त कमात है। उ तो बतिया ठीक है कहत यह बच्चा। अच्छा ई बतावा, केतना चाही तुहैं? 5000 बाबू। अच्छा, 5000, 5000 में काम होइ जाए? हाँ बाबू, 5000 में काम होइ जाए। हे बाबू हे, कैसन दीदी के पैसा दियात हा? अरे बच्चा, जवइया बाटी मेला देखै, वही ताई मांगत हईन 5000। त हमहू के दिया 5000, हमहू जाब मेला देखै, हाँ। अरे अब इकट्ठे कवन जरूरी बा घर छोड़ के मेला देखै जाए दूनो जनी का? अच्छा ठीक बा बाबू, ना जाब मेला देखै, लेकिन हमका पैसवा दिया, हमरे साड़ी वाड़ी नहीं ना, हमें साड़ी खरीदे के बा। हे बाबू, इनका पैसा ना दिया, हम साड़ी धरे है अपने बक्सवा में दुई ठो, अब एक ठो इनका दइ दिया भाई। नहीं बाबू, इनके मन का साड़ी हमें नहीं पसंद रहत, इनके साड़ी हम लेबै ना करब। हाँ रे बतैया, यह बतिया सही कहत है, सबका आपन आपन पसंद होत है। अच्छा चला ठीक बा बच्चा, तो तुहैं केतना चाही? हमें 6000 चाही बाबू। 6000? चला अच्छा ठीक बाटे, फिर जाई ले आई भितरिया से, दइ दी दूनो जनी का। कहाँ बुढ़ऊ, कहाँ चला हया? आ का रे मोटकी, केस तोन्हन दूनो मिला आज बुढ़वा का छेके हया? ए बूढ़ा, बड़की पतोहिया जवइया बा मेला देखै। आ छोटकी पतोहिया के कपड़ा वपड़ा ना, ना साड़ी वाड़ी खरीदवइया बा। त 5000 बड़की मांगत बा, 6000 छोटकी। पगलान हया का बुढ़ऊ? पतोहुन का रुपया देखावत हा, हाँ? एतना पैसा ना फालतू बा, पैसा ना दिए बा एक्को, एक्को जनी का। अरे हे अम्मा, बहुत मस्त मस्त गुरही जलेबी हुआँ बनत है, दुइ चार छत्ता तोहरी ताई लेहे आउब। नाही, तू रहै दिया मोटका, हमरी ताई जलेबी लावे का, हम ना खाब जलेबी। चला ठीक बा अम्मा, ना खाबू त जलेबिया बाबा खाई लेइहैं, और दोनवा तू चाटी लिहियो। हे अम्मा, देवाई दिया बाबू से पैसवा। हे मलकिन, हम तो कहत हई लड़िका हुए। चुप्पे रहा बुढ़ऊ, कहाँ पैसा धरे हा? कहाँ धरे हा पैसा, हैं? हे बाबू, ना हुए रुपयवा तो गौहा बेच के दइ दिया पैसवा, चली जाई देखि आई मेलावा। हे बुढ़ऊ, ज्यादा छरछरा ना, रुपयवा ना रहे ना तो केहू कामे ना अइहैं। नाही बाबा, हम मरत मरत ले तोहार सेवा करब। हे, हे देखा मोटका के कपरवा चढ़ी चली जाती है। इधर आ। पैसा के बारे में एक्को को बताया ना, हैं, ना काहे ना रह जाबा। हाँ, हे बूढ़ा, तू सही कहती हा। अबहीं नक्षदिया का बेटवा पतोह, उनका मार के घरे में से निकाल दिहिन, खदियर दिहिन। हाँ, तो देखे रहा, वैसे जाने रहा। अरे नाही बाबा, सबका बुद्धिया एक खान नाई रहते। हे अम्मा बाबा, हमरे सबके बेटा पतोहू खान थोड़ा है नल्ला, एकदम लल्लन टाप पतोह है, सबकी नाई थोड़ा करबै। अरे बच्चा, बूढ़ा सही कहती है, अपने अपने भतारन का कह दिया अब जाए कमाए, आखिर केतना दिन ले हम संभारी। अरे बाबा, जब लड़िका बच्चा होई जइहैं, अपने मूड़े पर भार पड़े, तब खुदे कमाए चला जइहैं। देखत हा, भतारे के पैसा कमाई नाई ना, लेकिन खर्चुआर एतनी है मोटका। हाँ, इनका 5000 चाही मेला देखै की ताई, 5000। हमार बूढ़ा हमका 5 पैसा देत रही मेला देखै के बहिनी, ये मोटका 5000 लेइहैं। चलिन जायो मोटका, जाके अपने अपने भतारन से कह दिया कमाए, अपने अपने भतारन से रुपया मांगियो, हमरे मनसेधू से ना मांगियो। अरे हे बूढ़ा, ज्यादा तौआ ना, जानियो, काहे जब बेटवा कमाए लाग होत तबे बियाह किहे होतू, काहे पहिले न कइ दिहियो? हाँ त नाय बेटवा रुपया कमात बा, खेती में कमात बा, त वही खेती में आके खा और सुकून से रहा, बस। बतावा, एनका मोटका का 5000 रुपया चाही मेला देखै का, 5000। और का हुआँ बूढ़ा 2 रुपया में केउ मेला देखत है? हुआँ जाब तो कुछ खरीदब बरीदब कि खाली देख के चली आउब? हाँ तो जा, जा अपने भतारे से मांग, मेला देखो। का भतारे से मांगी? बेटवा तोहार खुदे नालायक बा, तो कहाँ से देइहैं? शुरुए से खपड़ी चढ़ाए हऊ, बैठाए हऊ यही घरहिन में, एक पैसा कमात धमात हइये नाय है, का जानी कहाँ से इनके बेटवा से मांग ली। अरे तो जब सब जनी घरहिन में बैठाए रहबू, अचरम बांधे रहबू, कहूँ जाइन न दियबू, तो का कमइहैं? ए बूढ़ा, एकरे साड़ी वाड़ी नाई ना, उ साड़ी के ताई पैसा मांगती रही। हाँ अम्मा, हमरे साड़ी नाई ना, हमें साड़ी खरीदे के बाय। देवाई दिया 6000 बाबू से। एक चवन्नी ना मिले, जाए के अपने अपने भतारन से मांगा और साड़ी लहंगा खरीदा। हैं। ठीक बा बुढ़ऊ, ना दिया, धरे रहा कुल रुपया गाड़ी के। जब मरे लागे दोनों जने, तो वही टिकटी पे लदवाई लिहा कुल रुपया। हैं। देखत हा बुढ़ऊ, रुपया नाई दिहा, तो सरापत चली गए, मरे मुरे के सब निहारी लिहिस। अरे बूढ़ा, एन्हन का देखा भाषा कैसे कहती हैं। हमें तो लागत बा, मरे के बाद एन्हन कफनवा न देई हैं। यह जान लिया बूढ़ा, तू आइ गयू बचाइ लिहू, नाहीं अबे हम दइ दीत पैसवा। अरे बुढ़ऊ, हम जाती रहन खेते, अब अचानक हमार निगहिया परि गए, कहन कैसन हमार दोनों पतोहिया बुढ़वा का छेक के खड़ी हैं, तब चली आयन देखै। अरे बूढ़ा, बिना मांगे एक लोटा पानी नाहीं देतिन कौनो। हाँ, सेवा पाती ना करिहैं और रुपया चूसे ताई आई गई रही। चला ठीक बा बूढ़ा, खाइउ पीउ कि नाहीं? और जब कभो पतोहिया हमरे लगा आवा करे तो लपक के तू चली आवा करा। जानती नहीं है, हम दिल का मरीज है, हमरे आगे कौनो रोवे गावे लागत हिन तो हम सहि नाहीं पाईती। हाँ, हाँ, चला ठीक बा। बुढ़वा रुपया दिए के मन से रहा, लेकिन ई बुढ़िया तसमाही बुढ़ंती आए के बीच में रोड़ा परि गए। चला बूढ़ा, अब हम ऐसन दिमाग लगाउब, ऐसन दिमाग लगाउब ना कि तुहू का जानबू बूढ़ा। एक एक रुपया ताई ना तरसि गई बुढ़ंचा, तो कही वही लागे मोटकी काव कहती रही। हमका मेला देखे ना जाए दिही बुढ़ंचा। बतावा भला, रिटायर होइके आए हैं बुढ़ऊ, इतना रुपया लाए हैं, का हुआँ मर जइहें तो लाद के लइके जइहें, हैं? पैसा ना दिए दिही बुढ़ंचा। ओहो बहिनी, बेटवा बिटिया बिना, पतोहू बिना त मनई कमाए कमाए धरत है, हैं? लेकिन ई बुढ़ंची हमका दिए ना दिहिस पैसा कि बुढ़वा 5000 दियत रहा। का करे बुढ़ंचा, बुढ़वा के लइके अकेला खाती है, मस्कती है, तब उनका बेटवा पतोहू के साथे ना नीक लागे। बतावा बहिनी, बुढ़ंची आए के का नाई दिहिस बुढ़वा का, बुढ़वा पैसवा ही नाई दिहिस। चला बुढ़ंचा, अब तो हम यस पैसा निकारब ना कि जैसा चाही ना। तू कौने चक्कर में हयू बुढ़ंचा? अरे मोरी माई, गई रहन खेते धान देखै, एतना घाम बा, एतना घाम बा कि हमार त मूड़ सनकि गवा, एकदम हालत खराब होइ गए। दुलहिनिया, ए दुलहिनिया! का अम्मा? अरे दुलहिन, तनी एक लोटा पानी ला आवा तो। लिया अम्मा, पी लिया पनिया। ई का बा रे मोटकी, लोटा वोटा नाई रहा घरा में, पूरा घैलवा उठाई लायू। यहले भले डरमवा उठाई लाई होतिउ। अरे अम्मा, लोटा वोटा मिलता ही नाई रहा, कुल गदहरवा खाए पी के छिछियाए यहाँ यहर वहर परा बा कहूँ। हम कहन ले चली, बूढ़ा पियासी होइहैं ढेर के गगरिया थम्हाई दी। कहो मोटका, तोहरे सब जनी घर में से निकले के नाई मन कहत। ओतना गोबर कुल हगे रहे गोरू, लइके गएन ओका बहाएन, ओकरे बाद खेत देखि के तब लौटी हई। सबेरवा त हम गोबरा बहाए रहन अम्मा। का जानी कैसे बहाए रहू, दुइ खेप गोबर कुल निकरा लइ जाके बहाएन काछि के। तोहरे रिगिर के मारा कुछ ज्यादा पोकत होइहैं गोरुआ। रिगिर के मारा नाई मोटका, जब एतना गोरू वहाँ त होए ना गोबर। कहो हे अम्मा, दिन भर यही रुपया पैसा खेत बारी में हरदम आए रहा थिउ, कभो बुढ़ऊ के बारे में सोचा थिउ कि नाय? कुछ वनहु चाल चलन देखती है कि अपने मस्त है। कैसन बुढ़ऊ का चाल चलन रे मोटकी? का भवन का? हे अम्मा, जानत हयू, जैसे 18-19 साल का लौंडियवै लौंडवै रहत है, बहकी जात है, वही मेर के बुढ़ऊ के नगई है, हमें जनाती ब्या। कुछ कुछ ऐसे हमें लागत बाय। चुप रह तू मोटका, जिंदगी बीत गए, बुढ़वा कब्बो ऐसे करम करबै नाई किहिस, तुहे निगाह गलत देखाती ब्या। अरे हे अम्मा, हम अपनी आगे है घेराऊ के पतोहिया का बाबा का जानी का पन्नी में लइके आए रहे ठुआंगा में पकड़ावत रहे। अब हाँ, वही दिना देखन बगियवा में ऐसे घुघुटवा करे रही, बाबा बड़ी दियल ले ताकत रहे। अब कलिया घेराऊ पतोहिया खेत निरावे गए रही, वहू पहुँच गए रहे बुढ़ऊ। तू न मोटका जवन बात बोलबू, तवन फालतू ए बात बोलबू। हैं, ऐसन बात बोल देबू कि हमरे गोली लागी जाए। अरे अम्मा, विश्वास करा, यक्कै दिन नाई, हम कई दिन देखेन बाबा का घेराऊ पतोहिया से बतलात, आ कुछ लियत दियत। चुप्पे रहू मोटका, ना अब्बे दुई चार गारी तू सुन लेबू। हे बूढ़ा, सही सही बतावत है त बहुत ऐंठत है, हैं? ई जवन टीकम टीक कइके घूमत है, झमकाए है झुमका झाला ना, जब लाग जइहे, चला जइहे केहू के हाथे में, तब पता चले। हमरी जान सही कहत बिया मोटकी। रुका रहा बुढ़ऊ छिन्नी गाड़ू, तोहार बुढ़ापा हम सफल करी थी, जौन तोहरे जवानी में आगी लागी बा। देखी तो कहाँ गा बुढ़वा उछिन्नी गाड़ा। आहा, सरवा बड़ा चढ़ान पर जात है सड़किया पाले, का जानी केतनी ऊँच सड़किया बनाई दिहे। कहो हे बुढ़ऊ, कहाँ ये खेतहरिया तू टहरत है? अरे मालकिन, गरहन मैदाने और कहाँ टहरत है? कहो बुढ़ऊ, रोजै तू लेटरिंगिया में जात रहा मैदाने, और जब से 3 दिन से तोहर रिटायरमेंट भवा बा, तब से तू बगिया में मैदाने आवे लागे कि कौनो नानी के चक्कर में आवत है बगिया में पड़ाव मारे? अरे हमरे बापा रे बापा, ई का कहत है रे बुढ़िया? अब हमार जाए वाली समय आए गए बा, त हम इहे कुली करबै। बुढ़ऊ, मर्दन का हम जानी थी, मर्दन का नियत बिगड़त देरी नाई लागत, चाहे बुढ़ाई गा रहे, चाहे खटिया लागा रहे। देखत है बुढ़ंचू, तोहार चाल चलन सब बिगड़ी जाती बिया। अरे मोरी माई रे, कैसन चाल चलन रे बुढ़िया? मतलब हम बाथरूम में करे जाई खेते के बारी। बतावा ससुर, बुढ़ौती में हमार झंडी बा। पहिले त कहिहौ ना जाते रहा जंगले में झाड़े फिरे। अरे बूढ़ा, तब ड्यूटी जात रहन, वही के मारा बाथरूम में बैठत रहन घरा, तब नहाए धोए के जल्दी ड्यूटी जात रहन। लेकिन अब तब दिन में घर ही रही थी, तब वही घर ही में बैठी। अब चला आई थी, अपन आधा एक घंटा घूम टहल ली थी बगिया बीरऊ में, तीन चीज जीवान होइ जात है। जीवान करे आवत है कि आवत है लौंडिया पटावे बुढ़ऊ, हाँ? चला है हमका सिखावे। अरे मोरे मैया रे, ई बुढ़िया पगलाई गई बाई। बतावा भैया, बुढ़ौती बियरा हम लौंडिया पटाउब? बूढ़ा कहती है हमार चाल चलन गड़बड़ बा रे रमवा हो। घिर्राऊ के पतोहिया से काव बतलात रहा तू बुढ़ऊ? काव दिहा वका ठंगवा में भरि के? कौने घिर्राऊ पतोहिया रे बुढ़िया? अच्छा, भुलाए गया बुढ़ऊ, जब ठुआंगा का ठुआंगा भर के लावा था, दिया था, तब नाय भुलाते। अरे रमवा हो, ई बुढ़िया पगलाई गए कि हमका पगलावे आई बाय? अरे बूढ़ा, झूठे बहम ना पाला। वही दिना हम बजरिया से आवत रहन, त घिर्राऊ ठुआंगा में सब्जी वब्जी देहे रहे। कहिन जात हा बाबा, वैसे हमरे घर पहुँचाए दिहा, उहै गा रहन दियाए। अच्छा, मने मोटकी सही कहती रही, तू फुराई दिए गा रहा बुढ़ऊ। अब त बुढ़ंचू तोहार खैर नाई ना। अरे बूढ़ा पगला ना, काहे पगलाई गए हो? अरे बुढ़िया ई बताओ, जवानी में हम कुछ करबै ना कियान, अब बुढ़ौती में हम लौंडिया पटाउब? अरे रमवा हो। बुढ़ऊ हमार देह ना बारे, एका बताइ दियत हई, नाहीं जौन चार बार बचा बा कनवा पर ना, उहे उखाड़ी लेब तोहार, हाँ। देखी थी, दिन भर तू यहर वहर बैठा बतलात है सबसे। त का करी बूढ़ा, न कौनो काम बा, न कौनो धंधा, यही घरही में बैठे बैठे उबियाई थी, चार जने से बोल बतलाई ली थी बहरवा, त का पाई जात है? तब्बे त हमरे बोले खौरियाते रहे बुढ़ऊ, हम तौ कही काहे बुढ़वा एतना गुस्साई लागन न सहिन कर। आज से बुढ़ऊ तोहार खाना पानी एकदम से बंद। अरे जा रे बुढ़िया, के तोरे हाथ का खाबै करे? बतावा भला, ऐसन ऐसन कलंक जमन लगावे, ऐसे अच्छा बिना मेहरारून कर रहा है। कलंक नाय लगावत हई बुढ़ऊ, सही कहत हई हम, हाँ। करे बुढ़िया, का का सही कहत है? आ कवन काम हम ऐसे करे हई, हाँ? जैसे तो हमरे ऊपर लांछन लगावत है। करे बुढ़िया, ई बता, जब शंका करे के रहा तब नाई शंका केहे, बुढ़ापी बियरी त शंका करे चली है। चुप रहा बुढ़ऊ, हैं? हमका ना सिखावा तू, बहुत देखे हई तोहार। चल ठीक बा रे बुढ़िया, ना देखे है त ना देखू। हाँ, जा, त अलगे बनाओ खा। त अपनी राही रहो, हम अपनी राही रहे। कहाँ रहबा बुढ़ऊ, हैं? बेटउवन से कह के हथवा गोड़वा तोहार तुराई देब, हाँ, होई जाबा सानी त। जा बुढ़िया जा, त अपने बेटन पतोहन का लइके रहू, हम अकेले रह लियब, बनाई खाई लियब, हाँ। बुढ़ापी बियरा ये कलंक लगावे आए हैं। हाँ, हाँ, जा, जा बनावा खा। कहाँ हम तुहे बना के दिया ही नहीं आवत है। ना दिहू, हम बनाई खाई लियब, हाँ, जा। बुढ़ंचू नहीं के। तुसे कम ना है बुढ़िया। जा बुढ़ऊ। तहू जा बुढ़िया। वाह रे बूढ़ा, कमाल कई दिहू। इहे त हम चाहत ही रहन है कि बुढ़िया बुढ़वा में खटक जाए। मजा आई गे मजा। वाह रे बूढ़ा बुढ़ऊ। बतावा हो भइया, जवन काम हम जवानी में नाई किहन, तवन हमें बुढ़ापा में कलंक लागत बा। पतोहिया, हे पतोहिया, तनी एक लोटा पानी ले आव तौ। बतावा भइया, केहू से बोलबा पाप होई गवा बाय। अरे काव भा बाबा, अम्मा कुछ कही का? अरे बच्चा, ओकर बुढ़ंची के त नावा ही न लिया हमरे सामने। काव भा बाबा, अम्मा से झगड़ा होई गए का? कुछ कही नहीं अम्मा? अरे पतोहिया, तैसे काव बताई, काव कहिस बुढ़िया, हमरे तो कहतौ सरम लागत बा। अरे बाबा, गरियाए वरियाए दिही का अम्मा? अरे गरियाए हुआ तब हमा कवन दिक्कत ही रही। कहत बा बुढ़िया कि घिर्राऊ के पतोहिया से बतलात है, घिर्राऊ के पतोहिया के राखे हया। अरे हमरी माई हो, का बाबा, ई कवन बात तू बताया? अरे बच्चा, अब का करी, हम तो खुदई धसी गा हई। अब बस करा बाबा, चुप रहा, हमरे खुदई लाजी लागत ब्याय। बतावा ले बूढ़ा के, आ उनका अपने परानी के ऊपर ना विश्वास बा, यस मेर कहि दिही। अरे अब का बताई बच्चा, ऐसन बात आज कहि दिहिस बुढ़िया कि हमार एकदम सोचे ना हमरे चुकत बा। लेकिन काहे अम्मा ऐसा कहि दिही? हाँ, काहे कही, कौनो तो कारण जरूर है होए। अरे हाँ बाबा, अब हम समझे। का समझे रे पतोहिया? हे बाबा, कलिहा मेलवा देखत टाइम पैसवा मांगत ही रहन है, त बूढ़ा नाई दिए दिहिन ही। तब के जब तू बजरिया चला गया है, तब आए रहे उनके भतीज, उनके नैहरवा से। दियखन बाबा, एक थुआ का रुपया गठियाए के दिही ही अपने नैहरवा, अपने भतीजवा का। अरे, सही कहत है रे पतोहिया। हाँ बाबा, हम अपनी आँखी दियखन है। कहो बाबू, ई बतावा, कुल रुपयवा अम्मा के दे दिया था का धराई का? हम दियखन है बाबा, एक गड्डी रुपया रही अपने भतीजे के दिहिन ही। अब वही के मारा तुमसे झगड़वा किहिन ही। सोचे होइहैं बुढ़वा से झगड़ा कैली, तौने बुढ़वा हमसे पूछै ना। हाँ रे पतोहिया, तै सही कहत है। और का बाबा, वह बहाना से तुमसे लड़तिया है। हाँ बच्चा, तू सही कहत है, तब्बे बुढ़िया हमसे बाजत बा आज। हाँ, जौने पूछा ना बाबा, रुपयवा का होई गए। बतावा भला, सारी जिंदगी हम रुपया कमानन, लेकिन अपने बेटवन पतोहुन से लुकुआए लुकुआए, चोराए चोराए, कुल रुपया बुढ़िया का दिहन। लेकिन ई बुढ़िया हमरन पीठी में छुरा भोंकि दिहिस, नैहरे रुपया दियत ब्याय। हे बाबा, जाए दिया, टेढ़ुआनी है बूढ़ा, वही टेढ़ुआनी रहे दिया। तुहे जवन लागे खाना पीना कुल हम दियबे, तोहार कपड़ा लत्ता छाँटब, पहिराए दियब। अरे नाही बच्चा, कपड़वा छाँट देबू तो हम पहिर लियब अपने हथवाई। अरे ठीक बा बच्चा, तू तो करबे करबू, हम जनते हई, लेकिन पहले जाई बुढ़ंचा खबर लइके आई। जाई बुढ़ंचा से पूछी काहे हमार रुपया दिहिन अपने नैहरे। अच्छा ठीक बा बाबा, जात है, लेकिन हमार नाव ना लिहा। नाही बच्चा, हम तोहार नाव ना लियब, हम अपने तरीका से पूछब। हाँ। ठीक बा बाबा, जा बूढ़ा खबर लिया। अब तू चिंता ना किहा बाबा, हम तोहे खाना पीना कुल तोहार दिया खाब। हाँ। अरे ठीक बा दुलहिन, जब इतनी लायक दाद पतोह बा हमार, तो हमें चिंता करे कवन जरूरत बा। जाई पहले हम बुढ़िया के हड्डी गुड्डी तूर के आई। जा बुढ़ऊ जा, अब दोनों जने लड़ झगड़ के यहरी वहरी हुआ तब हम फायदा उठाई। हे बूढ़ा हमसे लड़ब रोज छोड़ दा, हे बूढ़ा हमसे लड़ब रोज छोड़ दा। तू डारी डारी चलबू हम पात पात चलबे, तू डारी डारी चलबू हम पात पात चलबे। हे बूढ़ा ज्यादा चालाकी करब छोड़ दा, अरे हे बूढ़ा ज्यादा चालाकी करब छोड़ दा। अरे बहिनी, गाना बजाना छोड़ा, चला देखा दा बुढ़िया बुढ़वा कवन महाभारत हुआ बा। अरे मोरी मैया हो, हम तो सोचा ना रे, अरे बुढ़वा उछिन्नी गाड़ा, बुढ़ौती में करे जवानी चढ़े। अरे राम हो, अरे बप्पा हो। अरे हे बुढ़िया। का आय बुढ़ऊ? अब का लिए आए है हियाँ? ए बुढ़िया, हमरे पेंशन का जितना पैसा मिला बा, कुल हमका लाए के दे। और यही लागे लाए के दे। एको मिनट का समय न दियब हम तहिका, तुरंत लाए के आया। क्या था पैसा बुढ़ंचू? हमारा नाई ना खर्चा, तुहे पैसा दे दी कुल। अरे बूढ़ा, तोहरे कवन खर्चा बाय? भाई भतीजे के दिए के बाय। क्या था भाई भतीजा? बड़ा तू हमारा भाई भतीजे के दिया था रुपया। मार तू कमाए कमाए लाए के गांज देहे है, हम भाई भतीजे के बांटा थई। ज्यादा बहस ना कर हमसे, लाए के दे दे हमार कुल रुपया जल्दी। वाह रे बुढ़ऊ, बार भले नाई ना एक्कौ मूड़े में, लेकिन मारे लौंडन का फेल कई दी है आज। करे बुढ़वा उछिन्नी गाड़े, कौने भतार काटी चक्कर में पड़ा है तैं, आय? कौने के दिया भी तैं रुपया लाई जाए के? हाँ, बताई दे यही लागे, नाई जाए बार बाबा कुल उखाड़ लिया बुढ़ंचू, कौने भतार काटी चक्कर में लाग है तैं? चल बुढ़िया, जब तुअर यही अंधियारी बा तब ठीक बाय। जौने से तैं हमार कलंक लगावत है, वही के लाई जाए के दिया बे। बोल, अब बोल बुढ़िया। जब तुअरे मन मा यह पाप बा कि हम कौनो का राखे है यह बुढ़ौती मा, त फिर दे हमार कुल रुपया, दे, हम लाई जाब वही के दियब। ना दियब। कैसे ना दियबू? काहे ना दियबू? हाँ? ना दियब, ना दियब। लाइ के रुपयवा दिया बुढ़िया, नाहीं मारब दुइ सोटा, सही होइ जाबू। जा जल्दी पैसा लइके आओ। ए उछिन्नी गाड़ू बजरंगी का नाना, तोहरे बुढ़ौती में जवानी चढ़ी बाय। हाँ बुढ़ंचा, हाँ, हमरे जवानी चढ़ी बाय। 16 साल का लवंडा भवा हई। जा पैसा लइके आओ हमार। ना लाउब भैया काटू, ना लाउब। लाइ दइ दिया रुपयवा, नाहीं बनाइ दिया बब्बे बूढ़ा तुहका, हाँ। बुढ़ापा तहार अब्बे हम सफल कइ दिया। नानी नैहर सम्हारे चली हई। अजा लाइ आओ बुढ़िया, लाइ आओ, नाहीं अब्बे वही घर में आइ के मारब तहिका सोटवा सोटवा। ले बुढ़वा ले, ले तहिका बेमारी पकड़ाई ले, लै जा डाइ ले आपन कुल रुपया। लिया तोहे बेमारी पकड़े, लिया खा रुपया। हम खाई और चाहे उड़ाई, तुसे कवन मतलब बा बूढ़ा? उछिन्नी गाड़ू, काहे नाय मतलब बा? हमहू आधे हिस्सेदार हई, आधा हमई दिया, तब लिया। कहत हई छोड़ दिया बुढ़िया, छोड़ दिया, एक चवन्नी न तुहका दियब। कैसे ना दियबा? आधा हम लियब। लिया बुढ़िया, रुपया लियबू, लिया। हमार आधा हिस्सा दइ दिया, नाहीं ठीक ना पड़े बुढ़ऊ। ले बुढ़िया ले, ले 500 लइ जा। कहो बुढ़ऊ तुहका भगउतई लूट के लाई। 36 लाख हमार 500 रुपया हमें दिया था, हाँ? हाँ? यही 500 रुपया से हमार जिंदगी पार होइ जाए? आजा बूढ़ा, तोहार बेटउवै है ना तोहार जिंदगी पार करइत नहीं, हैं? जा, ले जा 500 रुपया, ना भाई हम ना दिया बुढ़िया। वाह रे बुढ़ऊ वाह, कमाल कइ दिहा, इहे तो हम चाहत रहन। अब लखत का बा बुढ़िया, जा निकरा। अरे मोरी मैया रे, कुल रुपयवा लइके चला गा बुढ़वा। ई भगवती का लूटा काव करइया बा, यही बुढ़ौती में करे जवानी चढ़ी बा। देखा केकरे मूड़े माथे लागत है कुल रुपया। हाय राम हो, इतने मशक्कत के बाद बुढ़िया कुल रुपया दिहिस। अरे का भवा बाबा, कैसन पसीना छूटि गवा? अरे का बताई रे पतोहिया, बुढ़िया बड़े मुश्किल से रुपया दिहे बा। लड़ाई झगड़ा मार पीट कुल होइ गए, तब कहूँ जाए के हमरे हाथे रुपया लाग, नाहीं बुढ़िया दियत ही नाहीं रही। अच्छा किहा बाबू जौन बूढ़ा से रुपया छुअरी लिहा, नाहीं कुल रुपया अपने नैहरवा पहुँचाए देती। हाँ बच्चा, सही कहती है। हे बाबा, रिसियाए दिया बूढ़ा का, हाँ, चिंता ना किहा, तोहार खाना पीना, उठब बैठब, बिछौना बिछौना कुल हम बिछाए दिया करब, हाँ, कपड़ा लत्ता छाँट दियब, पहिराए दियब बाबा, तू टेंशन ना लिहा। अरे बहिनी, माल पानी बुढ़ऊ क हाथे मा आइगा, अब बुढ़ऊ का पटरी आई। अच्छा हे बाबा, ई बतावा, रसगुल्ला खाए के पानी पीबा कि गुड़ खाए के पानी पीबा? बतावा, हम दन्न से लइके आई। अरे ला आवा दुलहिन, कुछ ला आवा, पियास बड़ी जोर लागी बा। अरे हे बाबा, हम कहत हई, ई बेगिया लइके कहाँ टहरबा? लावा दइ दिया, हम पैसवा धइ आई घरा में। अरे नाही बच्चा, पैसवा का करे दइ दी, पैसवा ही हमरे लगे वही रहइ दिया। अरे बहिनी, लागत बा बुढ़वा ऐसे ना माने। अच्छा बाबा, गोड़वा पिरात बा, हे लावा मींज दी। अरे नाही रे पतोहिया, गोड़ वोड़ हमार ना पिरात बा, रहइ दे मींजइ का। जा पनिया लइके आओ, हमरे पियास लागी बा। अच्छा ठीक बा बाबा, की गयन की आयन लपक के। कहो भैया, ई पतोहिया त हमार जैसे रास्ता चेंज करत बा कुछ कुछ, बड़ी सेवा करत बा हमार। लिया बाबा लिया, रसगुल्ला खाए के पानी पिया। अच्छा लावा दुलहिन लावा, दिया हमरे हथवा में, हम खाए के पी लियब। अरे नाही बाबा, अब हमरे रहते तू अपने हाथे से खाबा? मुँह खोला बाबा, हम खवाए दी। अरे दादा रे दादा, ई हमरे पतोहिया का नियत कुछ ठीक नाई लागत बा हमका। खोला बाबा मुँह, काहे खिसियात हया? अरे भैया, जिंदगी में कभो सोचा नाई रहन कि हमार बुढ़ापा इतना सुंदर होई। अरे बाबा, खिसिया काहे निपुआरी लिहा? मुँह खोला, रसगुल्ला